अरे भैया। तोहे हम छोड़ब ना, चिल्ला मत, बताई देते। हे झिनकू कम्मा, हमसे गलती होइ गई, हमके माफ कर दे, मत करे ऐसे हमरे साथ। अरे ना मोटकी, छोड़ दे, छोड़ दे, ऐसा मत कर हमरे साथ। अरे मोरे माई, झिनुआ बचावा हो गाँव वाले, ये मोटकी मार डाले हमके। अरे दादा। पुलिस लेके आवा हो मसाला। ला करेजा, तैयार बा मसाला। जिन तोपा, ए भैया, हमें माफ कर दे, हमके मत तोपा, हमके मत तोपा। ए मोटकी, अरे मोरे भाई रे, हमके मत ऐसे कर रे, हमके मत मार झिनुआ से। अपने प्लान में हम सक्सेस होइ गए, सक्सेस। बरबरिया के निपटारा कर दिया। अरे ए करेजा, ढक्कनवा लगावा, ढक्कनवा, ढक्कनवा लगा, एकदम पैक कर दे। हाँ, हाँ, रुक जा साहिल, रुक जा। चला, ढक्कन उक्कन लग गया, फाइनली एकदम हमार प्लान कंप्लीट। ये उछिन्ना गाड़ा की जाती हमार एकदम जीव कचुआई गया रहा। है नहीं तो हो, आज इनका कामे खतम कर दिया एकदम से, झंझटे खतम, न रहे बांस न बाजे बांसुरी। अरे, ए भैया, हे हमके जिन मारा, जिन तोपा हमके डबवा में, ए झिनकू कम्मा, जिन कर हमरे साथ ऐसन। अरे मोरे भैया, अरे हमरे झिनकू के अम्मा। ए, का बा झिनकू पापा? अरे भाई। अरे ऐसे काहे चिल्लाने है? का होई गया तुम्हें, हैं? अरे चिल्लाई के एकदम नींद हमार खराब कर दी है। ए, नहीं तो, न दिनवा में सुकून, न रात में सुकून। दिन भर डही डही करे, राती के आउ बाउ का जनी का बकत हैं। मैया बप्पा, मैया बप्पा लगाए हैं। ए झिनकू के अम्मा। हाँ, हाँ। देखा, तू साफ साफ बतावा हमें एक बात, कहूँ तोहर केहू से चक्कर तो नहीं चलत बा ना? हाँ, चलत बा चक्कर, चलत बा, का करबा? एक जने से नाहीं, वो 10-12 जने से चलत बा है, उछिन्नी गाड़ू नहीं ते। अरे मोरे माई रे, तब ये जान ले कि हमार सपना सही बा है। सपना? अरे ऐसन कौन सपना देखे है तू? अरे झिनकू के अम्मा, बहुत खराब सपना देखे हम। बहुत खराब सपना? मोरे माई रे, तोहरे मार पसीना तलतलाई चुअत बाटे। अरे मोरे माई। हाँ, चला रहे दा। ऐसे रात भर तू हमेशा फैयात रहा था उल्टा सीधा। ने कहूँ या दुकाने डलिया, कहूँ कहाँ, कहूँ कहाँ, दौड़त रहबा, उल्टा सीधा दिमाग में चले, तो रात भर वही आए वो बकबा। ए, अच्छा डेरा जिन, अबे हम जाते पानी लेके आते, पी लिए, सही हो जाए। कैसन बिस्तरवा गलत है? ए, उछिन्नी गाड़ू, उतना डरावना सपना देखा कि बिस्तरे पे मूत मारा। हाँ? अरे मोरे माई रे माई, ये कुल का होई गवा? डर के मारी तो हम तो मूत मारे। अच्छा, उछिन्नी गाड़ू एकदम नरक के ढाई दे है। माई बापा, माई बापा जिन लगावा, जाते लेके आवत है पानी अब्बे। हला ला, पी ले पनिया, और आधी रात हो ना फिर घलघलाई दिए। ऐसे घर रोज बैठा ना रहा, सूता चुपचाप। अरे मोरे मैया हो दादा, ए भैया का बताई, इतना डरावना और इतना खराब सपना हम देखे कि बिस्तरे पे मूत मारे। अगर आप लोग के भी जाने के बा कि हम कौन सपना देखे हैं, तो हमार वीडियो शुरू से लेकर लास्ट तक जरूर देखिए कि हम कौन सपना देखे और हमरे साथे का होए वाला बाटे। अरे दादा हो दादा। अरे सोबा की बर्र बर्र लगाए रहबे। हाँ, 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 झिनकुआ के अम्मा, सोवत है, सोवत है, रह जो। अरे मोरे माई हो माई, ये डर के मारी हमार फटी पड़ी बाटे। हम मोटकी कहत की सोवा, हमरे तो नींद नाहीं आवत, कैसे सोई? हे ऊपर वाले, कैसे भी ना हो जाते जल्दी से। अरे मैया हो मैया। देखा था भैया, अरे मोटकी खर्राटा लेत बाटे और हमार यहाँ फटी पड़ी बाटे, के कहे सोवे के। टेंशन के मारी भैया हमार कपार फटा जात बाटे कि कहूँ ई सपनवा सही न होइ जाए दादा। अगर ई सपना सही होइ गया तो हम बिने मौत के मारा जाबे। ए भैया बहनी लोग, आप लोग हमार मदद करिए। ए मारे, मनसेधू के नाम पे एकदम फट्टू है तू। तोहरे संगे हमार बियाह का होइ गया, हमार जिंदगी एकदम नरक होइ गया बा। अरे यार, मुंह बंद रखते हैं। ये डब्बा लैला, डब्बा, प्लास्टिक वाला डब्बा। ए भौजी लोग, आवत जा, डब्बा लैला, गेहूं चाउर धरे के। नंबर 1 का प्लास्टिक वाला डब्बा लियाई है। ऐसन मजबूत डब्बा कहूँ मिले ना। ए भैया ड्रम वाले, भैया, तनी रुका रहा। अच्छा, अच्छा, ठीक बा भौजी, आवा, अब हम रुकत है। मोटकना, चुपाई मार के जौन काम करत है, ओके करा। ड्रम श्रम ना खरीदाए। देखा, अपन भलमनसी चाहा तो चुपे रहा, बताई देत है। गेहूं सरसों कहाँ धरब तोरे मुँहे में? आगे से। अरे मोरे मैया रे दादा, ई के सारे कबहीं आवे के रहा ड्रमो वाले के, एकर मतलब हमार सपना सही रहा। तू का सराउ, तोहे अब्बे बताई थे, बड़का ड्रम बेचे आई है ना। लु, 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 लेवा भैया, ला, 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 सोना, सोना, बाबू, मेरा प्यारा बेटा। ए डब्बा वाले भैया, रुका रहा हो। ए बच्ची की मम्मी। का हुआ? तनी रची बहरवा निकला था, आ देखा डब्बा बेचाए आए बा, लैला गेहूं सेव रखे ताई, सरसों उरसों रखे के। कहाँ आए बा डब्बा बेचाए? वाह, का हुए, देखत ना, वो सामानवा खड़ा बा, जे का डब्बा ले ले, गेहूं रखे काम दे ना। ए डब्बा वाले भैया, सुना, रुका। रोका काहे ना ओके? रोके है, रोके है, खड़ा बा है। हाँ, तो चला ले लिया जाए काखे। चला भइया, केहू तो आवत डब्बा खरीदे। क्या बताई भइया, इन्हन बीचन हमार डब्बवा ही नाहीं बेचात बाटे। अतना सब डर गया हैं कि पूछा मत। जेकरे घरे दुआरे जात ही सब खदेड़ देथन, कहथन, "भाग जा, भाग जा, हमरे यहाँ केहू डब्बा डब्बी न ली।" एक समय रहा भइया, यही डब्बवा के लूट मची रही कि खरीद ले, ओमा गेहूं, चाउर, चना, मटर, सरसों, जौन कुछ रखे, वो रखत रहन सब। और जेके पानी वानी की दिक्कत रहा, वो पानी सानी भर के रखत रहा। या सही भइया, उहे जौन माहौल चला बाटे डब्बा वाला, यहाँ के वजह से हमरो एकदम धंधा चौपट होत जात बा है। अब ये देखा, भौजाई आवत हइन, ये खरीदत हइन कि भगावत हइन। कैसे बा ई डब्बवा? अरे भौजी, एकदम सस्ता बा है, आप लोग के खातिर तो लई आई है, देखत हो। कौन लेबू भौजी, छोटका लेबू, बड़का? लेकिन ई तो बहुत कमजोर लागत है हो। अरे कमजोर ना बा भाभी जी, नंबर 1 का प्लास्टिक है। चाहे पटका चाहे जवन कर, दबाए उबाए के देख ले, चेक कर ले। हाँ भइया, मजबूत तो देखात बा। फर्स्ट क्लास, एमा गेहूं, चाउर, सरसों, मटर, जौन कुछ धई देबू, एकदम सुरक्षित पड़ा रहे का, ढकना बा, यह देखा। ठीक तो बा डब्बवा। हाँ भइया। अरे राजू, तोहरे एको पैसा के शरम ना आई ना? अरे भइया, हम धंधा बिजनेस आपन करत है, एहमे कौन शरम वाली बात बा? अरे यहाँ भइया, डब्बा डब्बी ना खरीदा, लेके जा तू आपन। झिंगू बप्पा, ए देखा डब्बवा कितना मजबूत बा है, पहले देखा था। हाँ मोटका, मजबूत बा तबही ना लेवा है डब्बा डब्बी। काहे राजू, गेहूं के कटाई लौनही आवत है, गेहूं दाई के न रखबा काहे मा? अरे यार भइया, हम ओथा में रख ले, बोरिया में। देखा झिंगू बप्पा, तू चुपाए मारे रहा, समझा? बोरिया सोरिया में ना रखा है, कुल चूहा एकदम काटी ना आवत है, उछिन्ना गाड़े। ये डब्बा लेवाए, ये डब्बा में धरा है गेहूं। हाँ भइया, नंबर 1 के प्लास्टिक हउए और एकदम मजबूत बाटे। एमा गेहूं, चाउर, कुछ भी धइ दे, चना, मटर, सरसों, न घुन लागे न माटा, एकदम सेफ पड़ा रहे सुरक्षित। और डब्बा के ढक्कनो बा है। हाँ ठीक बा भइया, दाम का एकर बतावा, हम ये लेब। दाम देखा भौजी, हम तोहे 800 रुपया में दे देब। 100 रुपया में? अरे भइया, तू का आती मचाए है, 500 रुपया ले ला का 800 कहत है? अरे नाही भौजी, ये हमार रोजी रोटी है, तोहे से हम बोहनी करत है, 100-50 भले कम कइ दे। ए झिंगू बप्पा, कितने के ले बतावा? अरे मोटकी, हम तोके कहत है, एक दाने हजार बार मिनहा करत है, तो लेबे मत कर डब्बी डब्बा, चल घरे चल। हाँ, तू चुप रहा, बिना ले हम ड्रम जाबे न करब, बताई देते। हे भइया, जब भाभी इतना कहत हइन, कुल घर गृहस्थी उन्हें देखे धरे उसारे कोन्हे बा, तू काहे इतना छटपटात है? हाँ यार, का बेमतलब के पे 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 लगाए हैं। का भाभी, 600 रुपया लिया के हमरे हाथे में दे दे, तू डब्बा ले जा। तो ठीक बा भइया, ई ड्रमवा ले जाते, अब पैसा लेके आवत है। ठीक बा भौजी, जा लेके आवा। आवा, वही खड़ा ना रहा, आवा। ए, कैसे हो भइया, काहे इतना बड़ा परेशान है तू? जा मर्दवा, नरकम तोहे ठेकान न मिले, बताई देत हई। देख ला मालकिन, देख ला डब्बवा कैसन बा। ए मर्दवा, तोहूँ ला शरम नाई ना? का करबा डब्बी डब्बा लेके, देखत नाई है, यहाँ सही माहौल खराब चलत बा। अरे मर्दे, ऐसे डरवावत है जैसे जान परत कहूँ डाका ओका परत है। अरे डब्बा डब्बी खरीदा, तेमा गेहूं, सरसों, चना, मटर उटर रखाए। जिन ला भाई, कहत है हम जिन ला, नाई बाद में पछताबा, बताई देत है। यार राजू, का दिमाग चाटे है, जा जा, तू अपन काम करे जा। भैया तू डब्बवा देखावा होता, डब्बवा दा। हम बताई देत है जिन ला, फिर मिनहा करत है जिन ला। पागल ओगल हो गया है का एकदम से? हाँ हाँ ठीक बा, ले ले जा, ले ले ड्रम। अरे मालकिन छोड़ा उनके, तू डब्बा ला, देखा कैसन बा। जा ससुर, तू अपने गोड़े में अपने हाथे कुल्हाड़ी खुदे मारत है। समझाए न समझाए कोनो फायदा नाई बा है। देखा भैया, डब्बवा हम ले तो लेबे, लेकिन दाम काम हिसाब से लगावा। का भाभी, आप हमें 50 रुपया कम देइहैं, लेकिन ई डब्बा के रेट 400 रुपया हो, हम तोहके 350 रुपया में दे देब। अरे यार, ऐसे तनी बड़वार डब्बा नाई रखे है यार? भैया, एक ठे रहा बड़वार, वह लेके गइन भाभी खरीद के। अच्छा, अच्छा। अच्छा, वह झिनकू के मम्मी लेके गइन है। अच्छा, ठीक बा, ले ले, ले ले, सरसों सरसों रखे के काम दे। हाँ, कामे भरे के चाहे और का होए। चलो तब ठीक बा, कितना भैया बताया का दमवा? 350 भैया। चला हो, लेके चला। हाँ, चला। चला भैया, अपन पैसवा। दा भौजी दा। अच्छा, एक बात ई बता भौजी, तोहरे आदमी काहे इतना बड़ा परेशान है? भैया, हमका बात छोड़ा, बतावे लगत तो साँझ हो जाए। इतना का जानी कौन सपना उल्टा सीधा देखा थे, मार फैया थे रात भर, पूछो मत। मन परत है जैसे कि अब उनको ढोकरवा देख चाँपी देबे। माई बप्पा, माई बप्पा गुहार लगाए देथेन। भौजी, ऐसन करू ना, उन्हें झरवाए फुकवाए दूर अच्छी। ठीक है भैया। चला भैया, कम से कम दुई डब्बा तो बेचा नहीं आज, हम तो कहीं आजो न बोहनी होए। अच्छा, लक्ष्मी माई कृपा बना रहे तो रोज दू चार ठे तो बेचाए जाए हमार डब्बा। चली भैया अपने घरे, हमरो मेहरारू लड़का इंतजार करत होइहैं। ए, नहीं, नहीं, अरे बच्ची मम्मी, ऐसा मत कर मेरे साथे, मत कर। अरे मोरे मैया हो। का हुआ, काहे चिल्लात रहा? का हो गया? अरे कुछ नहीं बच्ची मम्मी। ए, कुछ तो बात बा, बतावा का हो? अरे नहीं, कुछ नहीं, तू सो जा। नहीं बतावा, काहे छुपावत है? इतने अचानक से काहे चिल्लाना है? अरे कुछ नहीं बच्ची मम्मी, वो का हो कि बहुत खराब सपना देख ले रहे। सपना? कैसन सपना हो? अरे वो ऐसे कुछ रहा फालतू, सोवा चला। ठीक तो बाया ना तू? हाँ, हम ठीक है। हाँ, हाँ, अरे माई रे माई, जीव में जीव आए। हम तो सोची सही मारा तो मेरे बच्ची की मम्मी हमके। हाँ, अरे दादा हो दादा। चला भैया, सवेर हो गया, चली गोरू बछरू के कोयर पानी कर दी। हम तोसे कुछ नहीं कहा थे भैया, हमके माफ किया। अरे दादा रे दादा, हमार तो जान निकल गई जैसे अचानक से डब्बवा देख लिहा। क्या बताए भैया, जब से ई कांड भवा बा ना, तब से ये जान ला, सूतत बैठत रात दिन हमके एक टेंशन सताए रहत है, कहूँ हमार सपनवा सही न होइ जाए। ये मोटकी मेहररुआ हमार ड्रम एके का खरीद लेस, हमार तो सुख चैन एकदम हराम होइ गया बा। सरवा हमरो जिंदगी एकदम झंड होइ गई बाटे। सबेर होइ जाए तो गोरू बछरू के चारा पानी कर, दूध दूहे, गोबर सोबर उठा के ले जा पुआरा। ए बनवारी भैया। का हउ हो? ए बनवारी भैया, तनी आपन फरसा दे दे। फरसा तो हम तोहे दे देब भाई, लेकिन काल तू जौन ड्रम खरीदा ना, ड्रम खरीद के बहुत गलत किया है सागर भाई, ये जान लिहे। कौन गलती कइ दिहा यार? अरे यार, दुनिया समाज में का का घटना होत है, तू नाहीं देखत सुनत है? मारे है एकदम से आँख फोड़ के बैठा है। अरे बतावा। ये बतिया तू सही कहा था, गलती तो हम किहे ही है। रतिया में आज हम बहुत खतरनाक सपना देखे रहे। का हो, कैसन सपना देखे रहे? अरे भैया, बहुत खतरनाक सपना देखे रहे, कैसे हम का बताई तोहे? बतावा यार, ये सपनवा त नाहीं देखे रहे, ड्रम और मेहरारू? अरे भैया, का बताई, वही ड्रमवा में हमार मेहररुआ हमके भरत रही। जब से उठा है तब से हम टेंशन में बाटी। अरे बाप रे बाप, एकर मतलब भैया हमहू सपना सेम टू सेम देखे है। का बात किया भैया? हाँ यार। भाई, तू कलिया हमके ड्रमिया ले से रोकत रहा का? हाँ यार, वैसे एक दिन पहले सपनवा हम इहे देखे रहे। अरे बाप रे बाप। बेहोश कहा जिन भाई, हम तो डर के मारी बिस्तरा पे मूत दे रहे। का बात करत है? इतना खतरनाक सपना देखे रहे भैया तू? हाँ यार। का होत रहा सपनवा में? अरे भैया, हमके वो ड्रमवा में देके सीमेंटवा से तोपत रही। दादा रे दादा, तोपत रही? हे भैया, कौनो आइडिया बताओ तो यार बचे के। काम करे भैया। हाँ, हाँ। मेहरारू के पता ना चले। हाँ। चलो, उठाई के ड्रम जौन खरीदे हैं, ओके भंगार में बेच देई। बहुत बढ़िया, एक नंबर के दिमाग लगाया है भैया। ये जाना भैया, भंगरवा वाला आए कब? रोज सझवा की आवत हमार तवा, अब हाँ 3-4 बजे ले आए। कहूँ उन्होंने देख के देख लिहन तब? ए यार, खुलेआम थोड़ी बेचब, चोरी से बेचब। भैया, बेचे लगत बताया हमें, हाँ। चलो, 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 ठीक बा, वहीं मिलिया खंभवा के लगवा, ठीक है? ठीक बा भैया, चलत है। एक कबाड़ी वाला आ गया, भंगार दे दो, भंगार, शीशी, बोतल, लोहा, प्लास्टिक, जौन कुछ हो भैया लोग, ले आवा। अरे आवा हो भैया, केउ कबाड़ उबाड़ बेचे? अरे भंगार वाले, ए भैया, भंगार वाले, भंगार वाले भैया, रुका हो। ए, कहाँ रखे है भंगार, जौन भंगार वाले के रोकत है? आ चुपाई मार के सरसों काट के आवा, जाना कि नहीं? ठीक बा, ठीक बा, तू जा, जा अपन काम कर, हम काट के आउब सरसों। का जनी का फालतू समय बर्बाद करत हन, भंगार भंगार वाले चिल्लात हन। ये नहीं तो भंगार जना धरे हन। चला भैया, मौका अच्छा मिला बाटे, मोटकी गई अंदर और हम ड्रम लेके गुल्ल होइ जाई। अरे दादा हो दादा, बड़ी गर्मी बाटे। आज होई चली, लेकिन दही एकदम चर्राई नबे तक लेसे हन। गरीबन के तो जान ले मरगन बा यहाँ गर्मी में भैया, ना कूलर, ना पंखा, ना एसी, कुछ नहीं। वह पेड़ रुखे के थोड़ा आरामदायक बा है। अरे बाप रे बाप, बड़ी गर्मी बा हो। अरे बाप रे बाप, अरे माई हो। अरे राजू, आराम से आवा, तोड़ ताड़ देबा का देहिया, मार लेके भरा पड़त है। ए चाचा। हाँ बच्चा, बोला। हमार मेहररुआ ई है, नया ड्रम खरीदे से, के उठाए ले जा भैया, हमके पसंद नाई बा जाना। अरे यार राजू, उतना नया डब्बा तू बेच देत है, एकदम बौरहा है का? का नया डब्बा बेच देत है? यार काका, सवाल जवाब न करा यार ज्यादा। अगर तोहरे जवन कुछ हो 150 दे, नाहीं त ला ला, फ्री में लेके जा, हटा यहाँ से जा। अरे यार राजू, कैसे? चला अच्छा ठीक बाटे। और बा एक आखिर का भैया? ए, का बताई काका, तोसे ई नीला ड्रम से ना पुरुष समाज एकदम डरा हुआ बा। जितना जल्दी हो सके काका, तू उतना जल्दी निकला। ले ले भैया, ले ले पकड़ा। अरे वाह भैया वाह। अरे राजू, तोहरे सबकी ना अगर मनई सब रहे ना, तो हमरा सब एक भला होइ जाए। हे काका, अगर हमार सब की इज्जत पानी चाहे, तो गांव में ई डब्बा डब्बी लेके ना जाया, नहीं तो हमार मेहरारू और इनका मेहरारू तोहके भरी समाज में बेइज्जत कर दे। अरे बचवा, अब हम गांव में ना जाब, हमार काम कुल होई गवा, अब तू सब खाली लदवाए दिया, अब हम जात ही अपने घरे। वाह रे बेटवा, वाह, वाह बच्चा, ये जान ला आज हमारा नसीब चकचकानई बा। ये भंगार वाले, शीशी बोतल लोहा प्लास्टिक दे दो, भंगार वाला आया है। अरे बाप रे बाप, भाई चैन का सांस आवत बाटे, बला टली। चलो भैया, जान बची लाखों पाए, कैसो बला त टली। अरे बाप रे बाप, एकदम हमार सुख चैन नींद हराम होइ गया है ई नीला डब्बा देख के। जान बची? कैसन जान बची? और कैसन बड़ा मारा फनात के आवत है? वो का हो, झिनकुआ क अम्मा, हम गए रहे मंदिरे पे, वहाँ थोड़ा पूजा पाठ किया तो हमरे मन के शांति मिली, तो वही कहा थे कि जान बची। चला, कम से कम मंदिर गया, तोहरे मन के शांति तो मिला है। का हो गया झिनकुआ क अम्मा? कैसन ओहरिया देखत हो, बड़ी चौकी है। ए झिनकू पापा, हमार ड्रमवा कहाँ चला गवा? ई तो हम धरे रहे धोए के सुखाए बिदा। ए, कहाँ चला गया? के उठा ले गवा? तब बेच दिया। अरे ऊ का हो कि हम ना जानी, हम ना जानी, हाँ, हम ना जानी। का कहा तू बेच दिया? तबे तू भंगार वाले के बुलावत रहा। अहि रे मोरे मैया रे दादा, जैसे कहा ना बे बहिनी, बड़की जीजी जो हवे घड़ी घड़ी, बनवारी लुटाई दे एक ही घड़ी। ई गाड़ू जौन कुल बनाई चीज रहे निपोर देबा तू, हैं? छिन्नी गाड़ू, ये तोहर आदत हमें ना नीक लागत। ऐसा तोहर नजर रहत रहा, ई बेच दे, ऊ बेच दे, आज तू हमार ड्रामा ही बेच दिया। भीतरे चला, बतावत है अब्बे हम तोहें। हर आदत खराब हो गया और कुछ नहीं। ब्रेक पोछे में कतनो पाइप डाल के सोझ करे, लेकिन ओकर दुम हमेशा टेढ़े रहे, कबो सोझ ना होए। उहे हाल तोहरो बा है। कतनो तू लात गुद्दा खावा, लेकिन चलबा तू अपने राहे। ए जरूर नाती, हमार ड्रम बेच के आया है ना, चला तोहें बतावत है, चला तो। हाय भाई, हाय, हाय, मत मार रे मोटकी। हाय, अब ऐसे दोबारा गलती ना कर। अरे मोटकी छोड़ दे रे। अरे मोटकी छोड़ दे रे, जनवा बख्श दे। गाँव वाले बचावा हो, मोटकी हमार जनवा मारे डाला था। अरे ना मोटकी, मत कर रे मेरे साथ ऐसा। अरे भाई। तोहे हम छोड़ब ना, चिल्ला मत, बताई देते। ए, झिनकू अम्मा, हमसे गलती हो गई, हमके माफ कर दे, मत करे ऐसा मेरे साथ। अरे ना मोटकी, छोड़ दे, छोड़ दे, ऐसा मत करो मेरे साथ। अरे मेरे माई, जनवा बचावा हो गाँव वाले, ये मोटकी मार डाले हमके। अरे दादा। पुलिस लेके आवा हो मसाला। ला करेजा, तैयार बा मसाला। जिन तोपा, ए भैया, हमें माफ कर दे, हमके मत तोपा, हमके मत तोपा। ए मोटकी, अरे मेरे भाई रे, हमके मत ऐसे कर रे, हमके मत मार जनवा से। अपने प्लान में हम सक्सेस हो गए, सक्सेस। बनवरिया के निपटारा कर दिया। अरे ए करेजा, ढक्कनवा लगावा, ढक्कनवा, ढक्कनवा लगा, एकदम पैक कर दे। हाँ, हाँ, रुक जा साहिल, रुक जा। चला, ढक्कन उक्कन लग गया, फाइनली एकदम हमार प्लान कंप्लीट। ये उछिन्ना गाड़ा की जाती हमारे एकदम जीव कचुआई गया रहा। है नहीं तो हो, आज इनके कामे खत्म कर दिया एकदम से, झंझटे खत्म, न रहे बांस न बाजे बांसुरी। अरे, ए भैया, हे हमके जिन, जिन मारा, जिन, जिन, जिन तोपा हमके डबवा में, ए झिनकू अम्मा, जिन करा हमरे साथ ऐसन। अरे मेरे भैया, अरे हमरे झिनकू के अम्मा। ए, का बा झिनकू पापा? अरे भाई। अरे ऐसे काहे चिल्लाने है? का होई गया तुम्हें, हैं? अच्छा चिल्लाई के एकदम नींद हमार खराब कर दिए। ए, नहीं तो, न दिनवा में सुकून, न रात में सुकून। दिन भर डही डही करे, राती के आऊ बाऊ का जानी का बक्का थन, मैया बप्पा, मैया बप्पा लगाए हैं। ए झिनकू के अम्मा। हाँ, हाँ। देखा, तू साफ साफ बतावा हमें एक बात, कहूँ तोहर केहू से चक्कर तो नहीं चलत बा ना? हाँ, चलत बा चक्कर, चलत बा, का करबा? एक जने से नाहीं, वो 10-12 जने से चलत बा है। उछिन्नी गाड़ू नहीं ते। अरे माई रे, तब ये जान ले कि हमार सपना सही बा है। सपना? अरे ऐसन कौन सपना देखे है तू? अरे झिनकू के अम्मा, बहुत खराब सपना देखे हम। बहुत खराब सपना? अरे माई रे, तोरे मार पसीना तलतलाइ चुअत बाटे। अरे, अरे माई। हाँ, चला रहे दा। ऐसे रात भर तू हमेशा फैयात रहा था उल्टा सीधा। ने कहूँ या दुकाने डलिया, कहूँ कहाँ, कहूँ कहाँ, दौड़त रहबा, उल्टा सीधा दिमाग में चले, तो रात भर वही आए वो बकबा। ए, अच्छा डेरा जिन, अब्बे हम जाते पानी लेके आते, पी लिए, सही हो जाए। कैसन बिस्तरवा गलत है? ए, उछिन्नी गाड़ू, उतना डरावना सपना देखा कि बिस्तरे पे मूत मारा। हाँ? अरे मोरे माई रे माई, ये कुल का होई गवा? डर के मारी तो हम तो मूत मारे। अच्छा, उछिन्नी गाड़ू एकदम नरक के धई दे है। माई बापा, माई बापा जिन लगावा, जाके लेके आवा थे पानी अब्बे। हला ला पी ले पनिया, और आधी रात हो ना फिर घर हलाई दिए। ऐसे घर रोज बैठा ना रहा, सूता चुपचाप। अरे मोरे मैया हो दादा, ए भैया का बताई, इतना डरावना और इतना खराब सपना हम देखे कि बिस्तरे पे मूत मारे। अगर आप लोग के भी जाने के बा कि हम कौन सपना देखे हैं, तो हमार वीडियो शुरू से लेकर लास्ट तक जरूर देखिए कि हम कौन सपना देखे और हमारे साथे का होए वाला बाटे। अरे दादा हो दादा। अरे सोबा की बर बर लगाए रहबे। हाँ, हाँ, हाँ झिनकुआ के अम्मा, सोवत है, सोवत है रह जो। अरे मोरे माई हो माई, ये डर के मारी हमार फटी पड़ी बाटे। हम मोटकी कहत कि सोवा, हमरे तो नींद नाहीं आवत, कैसे सोई? हे ऊपर वाले, कैसे भी ना हो जाते जल्दी से। अरे मैया हो मैया। देखा था भैया, अरे मोटकी खर्राटा लेत बाटे और हमार यहाँ फटी पड़ी बाटे, के कहे सोवे के। टेंशन के मारी भैया हमार कपार फटा जात बाटे कि कहूँ ई सपनवा सही न होइ जाए दादा। अगर ई सपना सही होइ गया तो हम बिने मौत के मारा जाबे। ए भैया बहनी लोग, आप लोग हमार मदद करिए। तुम्हारे मनसेधू के नाम पे एकदम फट्टू है तू। तोहरे संगे हमार बियाह का होइ गया, हमार जिंदगी एकदम नरक होइ गया बा। अरे यार, मुंह बंद रखते हैं। ये डब्बा ले ला, डब्बा, प्लास्टिक वाला डब्बा। ए भौजी लोग, आवत जा, डब्बा ले ला, गेहूं चाउर धरे के। नंबर 1 का प्लास्टिक वाला डब्बा लियाई है, ऐसन मजबूत डब्बा कहूँ मिले ना। ए भैया ड्रम वाले भैया, तनी रुका रहा। अच्छा, अच्छा, ठीक बा भौजी, आवा, आवा, हम रुकत हई। मोटकना, चुपाई मार के जौन काम करत है, ओके करा, ड्रम श्रम ना खरीदाए। देखा, अपन भलमनसी चाहा तो चुपे रहा, बताई देत है। गेहूं सरसों कहाँ धरब तोरे मुँही में? आगे से। अरे मोरे मैया रे दादा, ई के सारे कबहीं आवे के रहा ड्रमो वाले के, एकर मतलब हमार सपना सही रहा। रुका सरऊ, तोहे अब्बे बताई थे, बड़का ड्रम बेचे आई है ना। लुलु लुलु, लुलु लुलु, लेवा भैया, ला ला ला, सोना सोना, बाबू, मेरा प्यारा बेटा। ए डब्बा वाले भैया, रुका रहा हो। ए बच्ची की मम्मी। का हुआ? तनी रची बहरवा निकला था, आ देखा डब्बा बेचाए आए बा, ले ला गेहूं सेहूं रखे के ताई, सरसों उरसों रखे के। कहाँ आए बा डब्बा बेचाए? वह का हुआ, देखत ना वो सामानवा खड़ा बा, जे का के डब्बा ले ले, गेहूं और रखे काम दे ना। ए डब्बा वाले भैया, सुना, रुका। रोका काहे ना ओके? रोके है, रोके है, खड़ा बा है। हाँ तो चला ले लिया जाए काखे। चला भैया, केहू तो आवत डब्बा खरीदे। क्या बताई भैया, इन्हन बीचन हमार डब्बवा ही नाहीं बेचात बाटे। अतना सब डर गए हैं कि पूछा मत। जेकरे घरे दुआरे जात ही सब खदेड़ देथन, कहथन, "भाग जा, भाग जा, हमरे यहाँ केहू डब्बा डब्बी न ली।" एक समय रहा भैया, यही डब्बवा के लूट मची रही कि खरीद ले, ओमा गेहूं, चाउर, चना, मटर, सरसों, जौन कुछ रखे, वो रखत रहन सब। और जेके पानी ओनी की दिक्कत रहा, वो पानी सानी भर के रखत रहा। या सही भैया, उहे जौन माहौल चला बाटे डब्बा वाला, यहाँ के वजह से हमरो एकदम धंधा चौपट होत जात बा है। अब ये देखा, भौजाई आवत हइन, ये खरीदत हइन कि भगावत हइन। कैसे बा ई डब्बवा? अरे भौजी, एकदम सस्ता बा है, आप लोग के खातिर तो लई आई है, देखत हो। कौन लेबू भौजी, छोटका लेबू बड़का? कि नहीं तो बहुत कमजोर लागत है हो। अरे कमजोर ना बा भाभी जी, नंबर 1 का प्लास्टिक है। ए पटका चाहे जवन कर, दबाए उबाए के देख ले, चेक कर ले। हाँ भैया, मजबूत तो देखात बा। फर्स्ट क्लास, एमा गेहूं, चाउर, सरसों, मटर, जौन कुछ धई देबू, एकदम सुरक्षित पड़ा रहे का ढकना बा, यह देखा। ठीक तो बा डब्बवा। हाँ भैया। अरे राजू, तोहरे एको पैसा के शरम ना आई ना? अरे भैया, हम धंधा बिजनेस आपन करत है, एहमे कौन शरम वाली बात बा? अरे यहाँ भैया, डब्बा डब्बी ना खरीदाए, ले जा तू आपन। झिंगू बप्पा, ए देखा डब्बवा कितना मजबूत बा है, पहले देखा था। हाँ मोटका, मजबूत बा तबही ना लेवा है डब्बा डब्बी। काहे राजू, गेहूं के कटाई लो नहीं आवत है, गेहूं दाई के न रखबा काहे मा? अरे यार भैया, हम ओथा में रख ले, बोरिया में। देखा झिंगू बप्पा, तू चुपाई मारे रहा, समझा? बोरिया सोरिया में ना रखा है, कुल चूहा एकदम काटी ना आवत है, उछिन्ना गाड़े। ये डब्बा लेवाए, ये डब्बा में धराए गेहूं। हाँ भैया, नंबर 1 के प्लास्टिक हउए और एकदम मजबूत बाटे। एमा गेहूं, चाउर, कुछ भी धइ दे, चना, मटर, सरसों, न घुन लागे न माटा, एकदम सेफ पड़ा रहे, सुरक्षित। और डब्बा के ढक्कनो बा है। हाँ ठीक है भैया, दाम का एकर बतावा, हम ये लेब। दाम देखा भौजी, हम तोहे 800 रुपया में दे देब। 100 रुपया में? अरे भैया, तू का आती मचाए है, 500 रुपया ले ला का 800 कहत है? अरे नाही भौजी, ये हमार रोजी रोटी है, तोहे से हम बोहनी करत है, 100-50 भले कम कइ दे। ए झिंगू बप्पा, कितने के ले बतावा? अरे मोटकी, हम तोके कहत है, एक दाने हजार बार मेनहा करत है, तो लेबे मत कर डब्बी डब्बा, चल घरे चल। हाँ, तू चुप रहा, बिना ले हम ड्रम जाबे न करब, बताई देत है। हे भैया, जब भाभी इतना कहत हइन, कुल घर गृहस्थी उन्हें देखे धरे उसारे कोन्हे बा, तू काहे इतना छटपटात है? हाँ यार, का बेमतलब के पे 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 लगाए हैं। खा भाभी, 600 रुपया लिया के हमरे हाथ में दे दे और तू डब्बा ले जा। तो ठीक बा भैया, ई ड्रमवा ले जाते, अब पैसा लेके आवत है। ठीक बा भौजी, जा लेके आवा। आवा, वही खड़ा ना रहा, आवा। ए, कैसे हो भैया, काहे इतना बड़ा परेशान है तू? जा मर्दवा, नरकम तोहे ठेकान न मिले, बताई देत हई। देख ला मालकिन, देख ला डब्बवा कैसन बा। ए मर्दवा, तोहू लाज शरम नाई ना? का करबा डब्बी डब्बा लेके, देखत नाई है, यहाँ सही माहौल खराब चलत बा। अरे मर्दे, ऐसे डरवावत है जैसे जान परत कहूँ डाका ओका परत है। अरे डब्बा डब्बी खरीदा, तेमा गेहूं, सरसों, चना, मटर उटर रखाए। जिन ला भाई, कहत है हम जिन ला, नाई बाद में पछताबा, बताई देत है। यार राजू, का दिमाग चाटे है, जा जा तू अपन काम करे जा। भैया तू डब्बवा देखावा होता, डब्बवा दे। हम बताई देत है जिन ला, फिर मेनहा करत है जिन ला। पागल ओगल हो गया है का एकदम से? हाँ हाँ ठीक बा, ले ले जा, ले ले ड्रम। अरे मलकिन छोड़ा उनके, तू डब्बा ला देखा कैसन बा। जा ससुर, तू अपने गोड़े में अपने हाथे कुल्हाड़ी खुदे मारत है। समझाए न समझाए कोनो फायदा नाई बा है। देखा भैया, डब्बवा हम ले तो लेबे, लेकिन दाम काम हिसाब से लगावा। देखा भाभी, आप हमें 50 रुपया कम दई हैं, लेकिन ई डब्बा के रेट 400 रुपया हो, हम तोहके 350 रुपया में दे देब। अरे यार, ऐसे तनी बड़वार डब्बा नहीं रखे है यार? भैया, एक ठे रहा बड़वार, वह लेके गइन भाभी खरीद के। अच्छा, अच्छा। अच्छा हुआ झिनकू के मम्मी लेके गइन है। अच्छा ठीक बा, ले ले, ले ले, सरसों सरसों रखे के काम दे। हाँ, कामे भरे के चाहे और का होए। चलो तब ठीक बा है। कितना भैया बताया का दमवा? 350 भैया। चलो हो लेके चला। हाँ चला। चला भैया अपन पैसवा। दा भौजी दा। अच्छा एक बात ई बता भौजी, तोहरे आदमी काहे इतना बड़ा परेशान है? ए भैया उनका बात छोड़ा, बतावे लगत तो साँझ हो जाए। इतना का जनी कौन सपना उल्टा सीधा देखत है, मार फैयात है रात भर, पूछो मत। मन परत है जैसे कि अब उनको ढोकरवा धइके चाँप ही देबे। माई बप्पा, माई बप्पा गुहार लगाई देत हैं। भौजी, ऐसन करू ना, उन्हें झरवाए फुकवाए दूर अच्छी। ठीक है भैया। चला भैया, कम से कम दुई डब्बा तो बेचा नहीं आज, हम तो कही आजो न बोहनी होए। अच्छा, लक्ष्मी माई कृपा बना रहे तो रोज दू चार ठे तो बेचाए जाए हमार डब्बा। चली भैया अपने घरे, हमरो मेहरारू लड़का इंतजार करत होइहैं। ए, नहीं, नहीं, अरे बच्ची मम्मी, ऐसा मत कर मेरे साथे, मत कर। अरे मोरे मैया हो। का हो, काहे चिल्लात रहा? का हो गया? अरे कुछ नहीं बच्ची मम्मी। ए, कुछ तो बात बा, बतावा का हो? अरे नहीं, कुछ नहीं, तू सो जा। नहीं बतावा, काहे छुपावत है? इतने अचानक से काहे चिल्लाना है? अरे कुछ नहीं बच्ची मम्मी, वो का हो कि बहुत खराब सपना देख ले रहे। सपना? कैसन सपना हो? अरे वो ऐसे कुछ रहा फालतू, सो चला। ठीक तो बाया ना तू? हाँ, हम ठीक है। हाँ, हाँ, अरे भाई, अरे भाई, जीव में जीव आए। हम तो सोची सही मारा तो मेरे बच्ची की मम्मी हमके। हाँ, अरे दादा हो दादा। चला भैया, सवेर होइ गए, चली गोरू बछरू के कोयर पानी कइ दी। हम तोसे कुछ नहीं कहा थे भैया, हमके माफ किया। अरे दादा रे दादा, हमार तो जान निकल गई जैसे अचानक से डब्बवा देख लिया। क्या बताए भैया, जब से ई कांड भवा बा ना, तब से ये जान ला, सूतत बैठत रात दिन हमके एक टेंशन सताए रहा था, कहूँ हमार सपनवा सही न होइ जाए। ये मोटकी मेहररुआ हमार ड्रम एके का खरीद लिहस, हमार तो सुख चैन एकदम हराम होइ गया बाबा। सरवा हमरो जिंदगी एकदम झंड होइ गई बाटे। सवेर होइ जाए तो गोरू बछरू के चारा पानी कर, दूध दूहे, गोबर सोबर उठाए के ले जा पुआरा। ए बनवारी भैया। का हो हो? ए बनवारी भैया, तनी आपन फरसा दे दे। फरसा तो हम तोहे दे दे भाई, लेकिन काल तू जौन ड्रम खरीदा ना, ड्रम खरीद के बहुत गलत किया है सागर भाई, ये जान लीहे। कौन गलती कइ दिया यार? अरे यार, दुनिया समाज में का का घटना होत है, तू नाहीं देखत सुनत है? मारे है एकदम से आँख फोड़ के बैठा है। नहीं बतावा। ये बतिया तू सही कहा था, गलती तो हम कहे ही है। रतिया में आज हम बहुत खतरनाक सपना देखे रहे। का हो, कैसन सपना देखे रहे? अरे भैया, बहुत खतरनाक सपना देखे रहे, कैसे हम का बताई तोहे? बतावा यार, ये सपनवा तो नहीं देखे रहे, ड्रम और मेहरारू? अरे भैया, का बताई, वही ड्रमवा में हमार मेहररुआ हमके भरत रही। जब से उठा है तब से हम टेंशन में बाटी। रे बाप रे बाप, एकर मतलब भैया हमहू सपना सेम टू सेम देखे है। का बात किया भैया? हाँ यार। भाई, तू कलिया हमके ड्रमिया ले से रोकत रहा का? हाँ यार, वैसे एक दिना पहले सपनवा हम ये देखे रहे। रे बाप रे बाप। केहू से कहा जिन भाई, हम तो डर के मारी बिस्तरा पे मूत ही दे रहे। का बात करत है? इतना खतरनाक सपना देखे रहे भैया तू? हाँ यार। का होत रहा सपनवा में? अरे भैया, हमके वो ड्रमवा में देखे सीमेंटवा से तोपत रही। दादा रे दादा, तोपत रही? ए भैया, कनो आइडिया बताओ तो यार बचे के। काम करे भैया। हाँ, हाँ। मेहरारू पता ना चले। हाँ। चलो उठाई के ड्रम जौन खरीदे हैं, ओके भंगार में बेच देई। बहुत बढ़िया, एक नंबर के दिमाग लगाया है भैया। ये जाना भैया, भंगरवा वाला आए कब? रोज सझवा की आवत हमार तो बा। अब हाँ, 3-4 बजे ले आए। कहूँ उन्होंने देख के देख लीन तब? ए यार, खुलेआम थोड़ी बेचे, चोरी से बेचब। भैया, बेचे लगत बताया हमें, हाँ। चलो, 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 ठीक बा, वहीं मिलिया खंभवा के लगवा, ठीक है? ठीक बा भैया, चलत है। एक कबाड़ी वाला आ गया, भंगार दे दो, भंगार, शीशी, बोतल, लोहा, प्लास्टिक, जौन कुछ हो भैया लोग, ले आवा। अरे आवा हो भैया, केउ कबाड़ वाड़ बेचे? अरे भंगार वाले, ए भैया, भंगार वाले, भंगार वाले भैया, रुका हो। ए, कहाँ रखे है भंगार, जौन भंगार वाले के रोकत है? आ चुपाई मार के सरसों काट के आवा, जाना कि नहीं? ठीक बा, ठीक बा, तू जा, जा अपन काम कर, हम काट के आउब सरसों। का जनी का फालतू समय बर्बाद करत हन, भंगार भंगार वाले चिल्लात हन। ये नहीं तो भंगार जना धरे हन। चला भैया, मौका अच्छा मिला बाटे, मुटकी गई अंदर और हम ड्रम लेके गुल्ल हुई जाई। अरे दादा हो दादा, बड़ी गर्मी बाटे। आज होई चली, लेकिन दही एकदम चर्राइन अबे तक लेसे हन। गरीबन के तो जान ले मरगन बा यहाँ गर्मी में भैया, ना कूलर, ना पंखा, ना एसी, कुछ नहीं। वह पेड़ रुखे के थोड़ा आरामदायक बा है। अरे बाप रे बाप, बड़ी गर्मी बा हो। अरे बाप रे बाप, अरे माई हो। अरे राजू, आराम से आवा, तोड़ ताड़ देबा का देहिया, मार लेके भरा पड़त है। ए चाचा। हाँ बच्चा, बोला। हमार मेहररुआ ई है, नया ड्रम खरीदेस, एके उठाए ले जा भैया, हमके पसंद नाई बा जाना। अरे यार राजू, उतना नया डब्बा तू बेच देत है, एकदम बौरहा है का? का नया डब्बा बेच देत है? यार काका, सवाल जवाब न करा यार ज्यादा। अगर तोहरे जवन कुछ हो 150 दा, नाहीं त ला, फ्री में लेके जा, हटा यहाँ से जा। अरे यार राजू, कैसे? चला अच्छा ठीक बाटे। और बा एक आखिर का भैया? ए, का बताई काका, तोसे ई नीला ड्रम से ना पुरुष समाज एकदम डरा हुआ बा। जितना जल्दी हो सके काका, तू उतना जल्दी निकला। ले ले भैया, ले ले पकड़ा। अरे वाह भैया वाह। अरे राजू, तोहरे सबकी ना अगर मनई सब रहे ना, तो हमरा सब एक भला हो जाए। हे काका, अगर हमार सबके इज्जत पानी चाहा, तो गांव में ई डब्बा डब्बी लेके ना जाया, नहीं तो हमार मेहरारू और इनका मेहरारू तोहके भरी समाज में बेइज्जत कइ दे। अरे बचवा, अब हम गांव में ना जाब, हमार काम कुल होइ गवा, अब तू सब खाली लदवाए दिया, अब हम जात ही अपने घरे। वाह रे बेटवा, वाह, वाह बच्चा, ये जान ला आज हमारा नसीब चकचकानइ बा। ये भंगार वाले, शीशी बोतल लोहा प्लास्टिक दे दो, भंगार वाला आया है। अरे बाप रे बाप, भाई चैन का सांस आवत बाटे, बला टली। चलो भैया, जान बची लाखों पाए। कैसो बला त टली। अरे बाप रे बाप, एकदम हमार सुख चैन नींद हराम होइ गया है ई नीला डब्बा देख के। जान बची? कैसन जान बची? और कैसन बड़ा मारा फनात के आवत है? हाँ, वो का हो, झिनकुआ क अम्मा, हम गए रहे मंदिरे पे, वहाँ थोड़ा पूजा पाठ किया तो हमरे मन के शांति मिली, तो वही कहा थे कि जान बची। चला, कम से कम मंदिर गया, तोहरे मन के शांति तो मिला है। का होइ गया झिनकुआ क अम्मा? कैसन ओरिया देखत हो, बड़ी चौकी है। ए झिनकू पापा, हमार ड्रमवा कहाँ चला गवा? ई तो हम धरे रहे धोई के सुखाए बिदा। ए कहाँ चला गया, के उठा ले गवा? तो बेच दिया। अरे वो का हो कि हम ना जानी, हम ना जानी, हाँ हम ना जानी। का कहा तू, बेच दिया? तबे तू भंगार वाले के बुलावत रहा? अहि रे मोरे मैया रे दादा, जैसे कहा ना बे बहिनी, बड़की जीजी जुहावे घड़ी घड़ी, बनवारी लुटाई दे एक ही घड़ी। ई गाड़ू जवन कुल बनाई चीज रहे निपोर देबा तू, हैं? छिन्नी गाड़ू, ये तोहर आदत हमें नाहीं नीक लागत। ऐसा तोहर नजर रहत रहा, ई बेच दे, ऊ बेच दे, आज तू हमार ड्रामा ही बेच दिया। भीतरे चला, बतावत है अब्बे हम तोहें। हर आदत खराब होइ गवा और कुछ नहीं। ब्रेक पोछे में कतनो पाइप डाल के सोझ करे, लेकिन ओकर दुम हमेशा टेढ़े रहे, कबो सोझ ना होए। उहे हाल तोहरो बा है। कतनो तू लाल गुद्दा खावा, लेकिन चलबा तू अपने राहे। ए जरूर नाती, हमार ड्रम बेच के आया है ना, चला तोहें बतावत है, चला तो। आय भाई, आय, आय, मत मार रे मोटकी। आय, अब ऐसे दोबारा गलती ना कर। अरे मोटकी छोड़ दे रे। अरे मोटकी छोड़ दे रे, जनवा बख्श दे। गाँव वाले बचावा हो, मोटकी हमार जनवा मारे डाला था। अरे ना मोटकी, मत कर रे मेरे साथ ऐसा। अरे भाई। तोहे हम छोड़ब ना, चिल्ला मत, बताई देते। ए, झिनकू क अम्मा, हमसे गलती होइ गई, हमके माफ कर दे, मत करे ऐसा मेरे साथ। अरे ना मोटकी, छोड़ दे, छोड़ दे, ऐसा मत करो मेरे साथ। अरे मेरे माई, जनवा बचावा हो गाँव वाले, ये मोटकी मार डाले हमके। अरे दादा। जल्दी से लेके आवा हो मसाला। ला करेजा, तैयार बा मसाला। जिन तोपा, ए भैया, हमें माफ कर दे, हमके मत तोपा, हमके मत तोपा। ए मोटकी, अरे मेरे भाई रे, हमके मत ऐसे कर रे, हमके मत मार जनवा से। अपने प्लान में हम सक्सेस हो गए, सक्सेस। बनवरिया के निपटारा कर दिया। अरे ए करेजा, ढक्कनवा लगावा, ढक्कनवा, ढक्कनवा लगा, एकदम पैक कर दे। हाँ, हाँ, रुक जा साहिल, रुक जा। चला, ढक्कन उक्कन लग गया, फाइनली एकदम हमार प्लान कंप्लीट। ये उछिन्ना गाड़ा की जाति हमारे एकदम जीव कचुआई गया रहा। है नहीं तो हो, आज इनके कामे खत्म कर दिया एकदम से, झंझटे खत्म, न रहे बांस न बाजे बांसुरी। अरे, ए भैया, हे हमके जिन, जिन मारा, जिन, जिन, जिन तोपा हमके डब्बवा में, ए झिनकू क अम्मा, जिन करा हमरे साथ ऐसन। अरे मेरे भैया, अरे हमरे झिनकू के अम्मा। ए, का बा झिनकू पापा? अरे भाई। अरे ऐसे काहे चिल्लाने है? का होई गया तुम्हें, हैं? अच्छा चिल्लाई के एकदम नींद हमार खराब कर दी है। ए, नहीं तो, न दिनवा में सुकून, न रात में सुकून। दिन भर डही डही करे, राती के आऊ बाऊ का जनी का बक्का थन, मैया बापा, मैया बापा लगाए हैं। ए झिनकू के अम्मा। हाँ, हाँ। देखा, तू साफ साफ बतावा हमें एक बात, कहूँ तोहर केहू से चक्कर तो नहीं चलत बा ना? हाँ, चलत बा चक्कर, चलत बा, का करबा? एक जने से नाहीं, वो 10-12 जने से चलत बा है, उछिन्नी गाड़ू नहीं ते। अरे माई रे, तब ये जान ले कि हमार सपना सही बा है। सपना? अरे ऐसन कौन सपना देखा है तू? अरे झिनकू के अम्मा, बहुत खराब सपना देखे हम। बहुत खराब सपना? अरे माई रे, तोहरे मार पसीना तल तल चुअत बाटे। अरे, अरे माई। हाँ, चला रहे दे। ऐसे रात भर तू हमेशा फैयात रहा था उल्टा सीधा। ने कहूँ ये दुकाने डलिया, कहूँ कहाँ, कहूँ कहाँ, दौड़त रहबा, उल्टा सीधा दिमाग में चले, तो रात भर वही आए बो बकबा। ए, अच्छा डरा जिन, अब्बे हम जाते पानी लेके आते, पी लिए, सही हो जाए। कैसन बिस्तरवा गलत है? ए, उछिन्नी गाड़ू, उतना डरावना सपना देखा कि बिस्तरे पे मूत मारा। अरे मोरे माई रे माई, ये कुल का होई गवा? डर के मारी तो हम तो मूत मारे। अच्छा, उछिन्नी गाड़ू एकदम नरक के ढाई दे है। माई बापा, माई बापा जिन लगावा, जाके लेके आवा थे पानी अब्बे। हला ला, पी ले पनिया, और आधी रात हो ना फिर घलघलाई दिए। ऐसे घर रोज बैठा ना रहा, सूता चुपचाप। अरे मोरे मैया हो दादा, ए भैया का बताई, इतना डरावना और इतना खराब सपना हम देखे कि बिस्तरे पे मूती मारे। अगर आप लोग के भी जाने के बा कि हम कौन सपना देखे हैं, तो हमार वीडियो शुरू से लेके लास्ट तक जरूर देखिए कि हम कौन सपना देखे और हमारे साथे का होए वाला बाटे। अरे दादा हो दादा। अरे सोउबा कि बर्र बर्र लगाए रहबा? हाँ, हाँ, हाँ जी, कुआ के मार सोवत है, सोवत है, रह जो। अरे मोरे माई हो माई, ये डर के मारी हमार फटी पड़ी बाटे। हम मोटकी कहत कि सोवा, हमरे तो नींद नाई आवत, कैसे सोई? हे ऊपर वाले, कैसे भिनौख होइ जाते जल्दी से। अरे मैया हो मैया। देखा था भैया, अरे मोटकी खर्राटा लेत बाटे और हमार यहाँ फटी पड़ी बाटे के कहे सोवे के। टेंशन के मारी भैया हमार कपार फटा जात बाटे कि कहूँ ई सपनवा सही न होइ जाए ददई। अगर ई सपना सही होइ गए तो हम बिने मौत के मारा जाबे। ए भैया बहनी लोग, आप लोग हमार मदद करिए। ए मारे, मनसेधू के नाम पे एकदम फट्टू है तू। तोहरे संगे हमार बियाह का होइ गया, हमार जिंदगी एकदम नरक होइ गया बा। अरे यार, मुंह बंद रखते हैं। ये डब्बा लैला डब्बा, प्लास्टिक वाला डब्बा। ए भौजी लोग, आवत जा, डब्बा लैला गेहूं चाउर धरे के। नंबर 1 का प्लास्टिक वाला डब्बा लियाई है। ऐसन मजबूत डब्बा कहूँ मिले ना। ए भैया ड्रम वाले, भैया, तनी रुका रहा। अच्छा, अच्छा, ठीक बा भौजी, आवा, अब हम रुकत है। मोटकना, चुपाई मार के जौन काम करत है, ओके करा, ड्रम श्रम ना खरीदाए। देखा, अपन भलमनसी चाहा तो चुपे रहा, बताई देत है। गेहूं सरसों कहाँ धरब तोरे मुँहे में? आगे से। अरे मोरे मैया रे दादा, ई के सारे कबहीं आवे के रहा ड्रमो वाले के, एकर मतलब हमार सपना सही रहा। तू का सरऊ, तोहे अब्बे बताई थे बड़का ड्रम बेचे आई है ना। लु लु लु, लु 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 लु, लेवा भैया, ला ला ला, सोना सोना, बाबू, मेरा प्यारा बेटा। ए डब्बा वाले भैया, रुका रहा हो। ए बच्ची की मम्मी। का हुआ? तनी रची बहरवा निकला था, आ देखा डब्बा बेचाए आए बा, लैला गेहूं सेव रखे ताई, सरसों उरसों रखे के। कहाँ आए बा डब्बा बेचाए? वह का हुआ, देखत ना वो सामानवा खड़ा बा, जे का के डब्बा ले ले, गेहूं और रखे काम दे ना। ए डब्बा वाले भैया, सुना, रुका। रोका काहे ना ओके? रोके है, रोके है, खड़ा बा है। हाँ तो चला ले लिया जाए काखे। चला भैया, केहू तो आवत डब्बा खरीदे। क्या बताई भैया, इन्हन बीचन हमार डब्बवा ही ना बेचात बाटे। अतना सब डर गए हैं कि पूछा मत। जेकरे घरे दुआरे जात ही सब खदेड़ देथन, कहथन, "भाग जा, भाग जा, हमरे यहाँ केहू डब्बा डब्बी न ली।" एक समय रहा भैया, यही डब्बवा के लूट मची रही कि खरीद ले, ओमा गेहूं, चाउर, चना, मटर, सरसों, जौन कुछ रखे, वो रखत रहन सब। और जो के पानी वानी की दिक्कत रहा, वो पानी सानी भर के रखत रहा। यहाँ सही भैया, उहे जौन माहौल चला बाटे डब्बा वाला, यहाँ की वजह से हमरो एकदम धंधा चौपट होत जात बा है। अब ये देखा, भौजाई आवत हन, ये खरीदत हन कि भगावत हन। कैसे बा ई डब्बवा? अरे भौजी, एकदम सस्ता बा है, आप लोग के खातिर तो लई आई है, देखत हो। कौन लेबू भौजी, छोटका लेबू बड़का? लेकिन ई तो बहुत कमजोर लागत है हो। अरे कमजोर ना बा भाभी जी, नंबर 1 का प्लास्टिक है। ए पटका चाहे जवन कर, दबाए उबाए के देख ले, चेक कर ले। हाँ भैया, मजबूत तो देखात बा। फर्स्ट क्लास, एमा गेहूं, चाउर, सरसों, मटर जवन कुछ धई देबू, एकदम सुरक्षित पड़ा रहे का ढकना बा, यह देखा। ठीक तो बा डब्बवा। हाँ भैया। अरे राजू, तोहरे एको पैसा के शरम ना आई ना? अरे भैया, हम धंधा बिजनेस आपन करत है, एहमे कौन शरम वाली बात बा? अरे यहाँ भैया, डब्बा डब्बी ना खरीदा है, लेके जा तू आपन। झिंगू बप्पा, ए देखा डब्बवा कितना मजबूत बा है, पहले देखा था। हाँ मोटका, मजबूत बा तबही ना लेवा है डब्बा डब्बी। काहे राजू, गेहूं के कटाई लो नहीं आवत है, गेहूं दाई के ना रखबा काहे मा? अरे यार भैया, हम ओथा में रख ले, बोरिया में। देखा झिंगू बप्पा, तू चुपाए मारे रहा, समझा? बोरिया सोरिया में ना रखा है, कुल चूहा एकदम काटी ना आवत है, उछिन्ना गाड़े। ये डब्बा लेवाए, ये डब्बा में धराए गेहूं। हाँ भैया, नंबर 1 के प्लास्टिक हउए और एकदम मजबूत बाटे। एमा गेहूं, चाउर, कुछ भी धइ दे, चना, मटर, सरसों, न घुन लागे न माटा, एकदम सेफ पड़ा रहे, सुरक्षित। और डब्बा के ढक्कनो बा है। हाँ ठीक है भैया, दाम का एकर बतावा, हम ये लेब। दाम देखा भौजी, हम तोहे 800 रुपया में दे देब। 800 रुपया में? अरे भैया, तुहू का आती मचाए है, 500 रुपया ले ला का 800 कहत है? अरे नाही भौजी, ये हमार रोजी रोटी है, तोहे से हम बोहनी करत है, 100-50 भले कम कइ दे। ए झिंगू बप्पा, कितने के ले बतावा? अरे मोटकी, हम तोके कहा थे एक दाने 1000 बार मेनहा करत है, ते लेबे मत कर डब्बी डब्बा, चल घरे चल। हाँ, तू चुप रहा, बिना ले हम ड्रम जाबे न करब, बताई देते। हे भैया, जब भाभी इतना कहा थइन, कुल घर गृहस्थी उन्हें देखे धरे उसारे कोन्हे बा, तू काहे इतना छटपटात है? हाँ यार, का बेमतलब के पे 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 लगाए हैं। खा भाभी, 600 रुपया लिया के हमरे हाथे में दे दे, तू डब्बा ले जा। तो ठीक बा भैया, ई ड्रमवा ले जाते, अब पैसा लेके आवत है। ठीक बा भौजी, जा लेके आवा। आवा, वही खड़ा ना रहा, आवा। ए, कैसे हो भैया, काहे इतना बड़ा परेशान है तू? जा मर्दवा, नरकम तोहे ठेकान न मिले, बताई देत हई। देख ला मालकिन, देख ला डब्बवा कैसन बा। ए मर्दवा, तोहू लाज शरम नाई ना? का करबा डब्बी डब्बा लेके? देखत नाई है, यहाँ सही माहौल खराब चलत बा। अरे मर्दे, ऐसे डरवावत है जैसे जान परत कहूँ डाका ओका परत है। अरे डब्बा डब्बी खरीदा, तेमा गेहूं, सरसों, चना, मटर उटर रखाए। जिन ला भाई, कहत है हम जिन ला, नाहीं बाद में पछताबा, बताई देत है। यार राजू, का दिमाग चाटे है, जा, जा, तू अपन काम करे, जा। भैया, तू डब्बवा देखावा हो, दा, डब्बवा दा। हम बताई देत है जिन ला, फिर मैं ना करत है, जिन ला। पागल ओगल हो गया है का एकदम से? हाँ, हाँ, ठीक बा, ले ले जा, ले ले ड्रम। अरे मलकिन, छोड़ा उनके, तू डब्बा ला, देखा कैसन बा। जा ससुर, तू अपने गोड़े में अपने हाथे कुल्हाड़ी खुदे मारत है। समझाए न समझाए, कोनो फायदा नाहीं बा है। देखा भैया, डब्बवा हम ले त लेबे, लेकिन दाम काम हिसाब से लगावा। देखा भाभी, आप हमें 50 रुपया कम देइ हैं, लेकिन ई डब्बा के रेट 400 रुपया हौ, हम तोहके 350 रुपया में दे देब। अरे यार, ऐसे तनी बड़वार डब्बा नाहीं रखे है यार? भैया, एक ठे रहा बड़वार, वह लेके गइन भाभी खरीद के। अच्छा, अच्छा। अच्छा हुआ झिनकू के मम्मी लेके गइन है। अच्छा ठीक बा, ले ले, ले ले, सरसों से रखे काम दे। हाँ, कामे भरे के चाहे और का होए। चलो तब ठीक बा। कितना भैया बताया का दमवा? 350 भैया। चलो हो, लेके चला। हाँ, चला। चला भैया, अपन पैसवा। दा भौजी, दा। अच्छा, एक बात ई बता भौजी, तोहरे आदमी काहे इतना बड़ा परेशान है? भैया, उनका बात छोड़ा, बतावे लगत तो साँझ हो जाए। इतना का जानी कौन सपना उल्टा सीधा देखा थे, मार फैया थे रात भर, पूछो मत। मन परत है जैसे कि अब उनको ढोकरवा देख चाँप ही देबे। माई बप्पा, माई बप्पा गुहार लगाए देथे। भौजी, ऐसन करू ना, उन्हें झरवा फुकवाई दूर अच्छी। ठीक है भैया। चला भैया, कम से कम दुई डब्बा तो बेचा नहीं आज, हम तो कही आजो न बोहनी होए। अच्छा, लक्ष्मी माई कृपा बना रहे तो रोज दू चार ठे तो बेचाए जाए हमार डब्बा। चली भैया अपने घरे, हमरो मेहरारू लड़का इंतजार करत होइहैं। ए, नहीं, नहीं, अरे बच्ची मम्मी, ऐसा मत कर हमरे साथे, मत कर। अरे मोरे मैया हो। का हुआ, काहे चिल्लात रहा? का हो गया? अरे कुछ नहीं बच्ची मम्मी। ए, कुछ तो बात बा, बतावा का हो? अरे नहीं, कुछ नहीं, तू सो जा। नहीं बतावा, काहे छुपावत है? अपने अचानक से काहे चिल्लाना है? अरे कुछ नहीं बच्ची मम्मी, वो का हो कि बहुत खराब सपना देख ले रहे। सपना? कैसन सपना हो? अरे वो ऐसे कुछ रहा फालतू, सो चला। ठीक तो बाया ना तू? हाँ, हम ठीक है। हाँ, हाँ, अरे माई रे माई, जीव में जीव आए। हम तो सोची सही मारा तो मेरे बच्ची की मम्मी हमके। हाँ, अरे दादा हो दादा। चला भैया, सवेर होइ गए, चली गोरू बछरू के कोयर पानी कइ दी। हम तोसे कुछ नहीं कहा थे भैया, हमके माफ किया। अरे दादा रे दादा, हमार तो जान निकल गई जैसे अचानक से डब्बवा देख लिया। क्या बताए भैया, जब से ई कांड भवा बा ना, तब से ये जान ला, सूते तो बैठे तो रात दिन हमके एक टेंशन सताए रहा था, कहूँ हमार सपनवा सही न होइ जाए। ये मोटकी मेहररुआ हमार ड्रम एके का खरीद लेस, हमार तो सुख चैन एकदम हराम होइ गए बाबा। सरवा, हमरो जिंदगी एकदम झंड होइ गई बाटे। सवेर होइ जाए तो गोरू बछरू के चारा पानी कर, दूध दूहे, गोबर सोबर उठाए के ले जा पुआरा। ए बनवारी भैया। का हो हो? ए बनवारी भैया, तनी आपन फरसा दे दे। फरसा तो हम तोहें दे दे भाई, लेकिन काल तू जौन ड्रम खरीदा ना, ड्रम खरीद के बहुत गलत किया है सागर भाई, ये जान लीहे। कौन गलती कर दी है यार? अरे यार, दुनिया समाज में का का घटना होत है, तू नाहीं देखत सुनत है? मारे है एकदम से आँख फोड़ के बैठा है। अरे बतावा। ये बतिया तू सही कहा था, गलती तो हम किहे ही है। रतिया में आज हम बहुत खतरनाक सपना देखे रहे। का हो, कैसन सपना देखे रहे? अरे भैया, बहुत खतरनाक सपना देखे रहे, कैसे हम का बताई तोहें? बतावा यार, ये सपनवा त नाहीं देखे रहे, ड्रम और मेहरारू? अरे भैया, का बताई, वही ड्रमवा में हमार मेहररुआ हमके भरत रही। जब से उठा है तब से हम टेंशन में बाटी। अरे बाप रे बाप, एकर मतलब भैया हमहू सपना सेम टू सेम देखे है। का बात किया भैया? हाँ यार। भाई, तू कलिया हमके ड्रमिया ले से रोकत रहा का? हाँ यार, वैसे एक दिन पहले सपनवा हम ये देखे रहे। अरे बाप रे बाप। बेहोश कहा जिन भाई, हम तो डर के मारी बिस्तरा पे मूत ही दे रहे। का बात करत है? इतना खतरनाक सपना देखे रहे भैया तू? हाँ यार। का होत रहा सपनवा में? अरे भैया, हमके वो ड्रमवा में देके सीमेंटवा से तोपत रही। दादा रे दादा, तोपत रही? हे भैया, कनो आइडिया बताओ तो यार बचे के। काम करे भैया। हाँ, हाँ। मेहरारू पता ना चले। हाँ। चलो उठाई के ड्रम जौन खरीदे हैं, ओके भंगार में बेच दे। बहुत बढ़िया, एक नंबर के दिमाग लगाया है भैया। ये जाना भैया, भंगरवा वाला आए कब? रोज सझवा की आवत हमार तो बा। अब हाँ, 3-4 बजे ले आए। कहूँ उन्हन देख के देख लीन तब? ए यार, खुलेआम थोड़ी न बेचब, चोरी से बेचब। भैया, बेचे लगत बताया हमें, हाँ। चलो, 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 ठीक बा, वहीं मिलिया खंभवा के लगवा, ठीक है? ठीक बा भैया, चलत है। एक कबाड़ी वाला आ गया, भंगार दे दो, भंगार, शीशी, बोतल, लोहा, प्लास्टिक, जौन कुछ हो भैया लोग, ले आवा। अरे आवा हो भैया, केउ कबाड़ उबाड़ बेचे? अरे भंगार वाले, ए भैया, भंगार वाले, भंगार वाले भैया, रुका हो। ए, कहाँ रखे है भंगार, जौन भंगार वाले के रोकत है? आ चुपाई मार के सरसों काट के आवा, जाना कि नहीं? ठीक बा, ठीक बा, तू जा, जा अपन काम कर, हम काट के आउब सरसों। का जनी का फालतू समय बर्बाद करत हन, भंगार भंगार वाले चिल्लात हन। ये नहीं तो भंगार जना धरे हन। चला भैया, मौका अच्छा मिला बाटे, मोटकी गई अंदर और हम ड्रम लेके गुल्ल हो जाई। अरे दादा हो दादा, बड़ी गर्मी बाटे। आज होए चली, लेकिन दइयो एकदम चर्राइन अबे तक लेसे हन। गरीबन के तो जान ले, मरगन बा यहाँ गर्मी में भैया। ना कूलर, ना पंखा, ना एसी, कुछ नहीं। वह पेड़ रुखे के थोड़ा आरामदायक बा है। अरे बाप रे बाप, बड़ी गर्मी बा हो। अरे बाप रे बाप, अरे माई हो। अरे राजू, आराम से आवा, तोड़ ताड़ देबा का देहिया, मार लेके भरा पड़त है। ए चाचा। हाँ बच्चा, बोला। हमार मेहररुआ ई है, नया ड्रम खरीदेस, एके उठाए ले जा भैया, हमके पसंद नाई बा जाना। अरे यार राजू, उतना नया डब्बा तू बेच देत है, एकदम बौरहा है का? का नया डब्बा बेच देत है? यार काका, सवाल जवाब न करा यार ज्यादा। अगर तोहरे जवन कुछ हो 150 दा, नाहीं त ला, फ्री में लेके जा, हटा यहाँ से जा। अरे यार राजू, कैसे? चला अच्छा ठीक बाटे। और बा का आखिर का भैया? का बताई काका, तोसे ई नीला ड्रम से ना पुरुष समाज एकदम डरा हुआ बा। जतना जल्दी हो सके काका, तू उतना जल्दी निकला। ले ले भैया, ले ले पकड़ा। अरे वाह भैया वाह। अरे राजू, तोहरे सबकी ना अगर मनई सब रहे ना, तो हमरा सब एक भला हो जाए। हे काका, अगर हमार सब के इज्जत पानी चाहा, तो गांव में ई डब्बा डब्बी लेके ना जाया, नहीं तो हमार मेहरारू और इनका मेहरारू तोहके भरी समाज में बेइज्जत कर दे। अरे बचवा, अब हम गांव में ना जाब, हमार काम कुल होई गवा, अब तू सब खाली लदवाए दिया, अब हम जात ही अपने घरे। वाह रे बेटवा, वाह, वाह बच्चा, ये जान ला आज हमारा नसीब चकचकानइ बा। ये भंगार वाले, शीशी बोतल लोहा प्लास्टिक दे दो, भंगार वाला आया है। अरे बाप रे बाप, भाई चैन का सांस आवत बाटे, बला टली। चलो भैया, जान बची लाखों पाए, कैसो बला त टली। अरे बाप रे बाप, एकदम हमार सुख चैन नींद हराम हो गया है ई नीला डब्बा देख के। जान बची? कैसन जान बची? और कैसन बड़ा मारा फना के आवत है? वो का हो, झिनकुआ क अम्मा, हम गए रहे मंदिरे पे, वहाँ थोड़ा पूजा पाठ किया तो हमरे मन के शांति मिली, तो वही कहा थे कि जान बची। चला, कम से कम मंदिर गया, तोहरे मन के शांति तो मिला है। का हो गया झिनकुआ क अम्मा? कैसन ओरिया देखत हो, बड़ी चौकी है। ए झिनकू बप्पा, हमार ड्रमवा कहाँ चला गवा? ई तो हम धरे रहे धोए के सुखाए बिदा। ए कहाँ चला गया, के उठा ले गवा? तो बेच दिया। अरे वो का हो गई? हम ना जानी, हम ना जानी, हाँ, हम ना जानी। का कहा तू, बेच दिया? तबे तू भंगार वाले के बुलावत रहा? अहि रे मोरे मैया रे दादा, जैसे कहा ना बे बहिनी, बड़की जीजी जो हवे घड़ी घड़ी, बनवारी लुटाई दे एक ही घड़ी। ई गाड़ू जौन कुल बनाई चीज रहे निपोर देबा तू, हैं? छिन्नी गाड़ू, ये तोहर आदत हमें नाहीं नीक लागत। ऐसा तोहर नजर रहत रहा, ई बेच दे, ऊ बेच दे, आज तू हमार ड्रामा ही बेच दिया। भीतरे चला, बतावत है अब्बे हम तोहें। हर आदत खराब हो गया और कुछ नहीं। ब्रेक पोछे में कतनो पाइप डाल के सोझ करे, लेकिन ओकर दुम हमेशा टेढ़े रहे, कबो सोझ ना होए। उहे हाल तोहरो बा है। कतनो तू लात गुद्दा खावा, लेकिन चलबा तू अपने राहे। ए जरूर नाती, हमार ड्रम बेच के आया है ना, चला तोहें बतावत है, चला तो। हाय भाई, हाय, हाय, मत मार रे मोटकी। हाय, भाई, दोबारा गलती ना कर। अरे मोटकी, छोड़ दे रे। अरे मोटकी, छोड़ दे रे, जनवा बख्श दे। गाँव वाले बचावा हो, मोटकी हमार जनवा मारे डाला था। अरे ना मोटकी, मत कर रे मेरे साथ ऐसा। अरे भाई। तोहे हम छोड़ब ना, चिल्ला मत, बताई देत है। हे झिनकू क अम्मा, हमसे गलती हो गई, हमके माफ कर दे, मत करे ऐसा मेरे साथ। अरे ना मोटकी, छोड़ दे, छोड़ दे, ऐसा मत करो मेरे साथ। अरे मेरे माई, जनवा बचावा हो गाँव वाले, ये मोटकी मार डाले हमके। अरे दादा। पुलिस लेके आवा हो मसाला। ला करेजा, तैयार बा मसाला। जिन तोपा, ए भैया, हमें माफ कर दे, हमके मत तोपा, हमके मत तोपा। ए मोटकी, अरे मेरे भाई रे, हमके मत ऐसे कर रे, हमके मत मार जनवा से। अपने प्लान में हम सक्सेस हो गए, सक्सेस। बनवरिया के निपटारा कर दिया। अरे ए करेजा, ढक्कनवा लगावा, ढक्कनवा, ढक्कनवा लगा, एकदम पैक कर दे। हाँ, हाँ, रुक जा साहिल, रुक जा। चला, ढक्कन उक्कन लग गया, फाइनली एकदम हमार प्लान कंप्लीट। ये उछिन्ना गाड़ा की जाती हमारे एकदम जीव कचुआई गया रहा। है नहीं तो हो, आज इनके कामे खत्म कर दिया एकदम से, झंझटे खत्म, न रहे बांस न बाजे बांसुरी। अरे, ए भैया, हे हमके जिन, जिन मारा, जिन, जिन, जिन तोपा हमके डब्बा में, ए झिनकू क अम्मा, जिन कर हमरे साथ ऐसन। अरे मेरे भैया, अरे हमरे झिनकू के अम्मा। ए, का बा झिनकू पापा? अरे भाई। अरे ऐसे काहे चिल्लाना है? का होई गया तुम्हें, हैं? अच्छा चिल्लाई के एकदम नींद हमार खराब कर दी है। ए, नहीं तो, न दिनवा में सुकून, न रात में सुकून। दिन भर डही डही करे, राती के आऊ बाऊ का जनी का बक्का थन, मैया बापा, मैया बापा लगाए हैं। ए झिनकू के अम्मा। हाँ, हाँ। देखा, तू साफ साफ बतावा हमें एक बात, कहूँ तोहर केहू से चक्कर तो नहीं चलत बा ना? हाँ, चलत बा चक्कर, चलत बा, का करबा? एक जने से नाहीं, वो 10-12 जने से चलत बा है, उछिन्नी गाड़ू नहीं ते। अरे मोरे माई रे, तब ये जान ले कि हमार सपना सही बा है। सपना? बैठा है तू? अरे झिनकू के अम्मा, बहुत खराब सपना देखे हम। बहुत खराब सपना? मोरे माई रे, तोहरे मार पसीना तलतलाइ चुअत बाटे। अरे मोरे माई। हाँ, चला रहे दा। ऐसे रात भर तू हमेशा फैयात रहत है उल्टा सीधा। ने कहूँ या दुकाने डलिया, कहूँ कहाँ, कहूँ कहाँ, दौड़त रहबा, उल्टा सीधा दिमाग में चले, तो रात भर वही आए बकबा। ए, अच्छा डेरा जिन, अब्बे हम जाते पानी लेके आते, पी लिए, सही हो जाए। कैसन बिस्तरवा गलत है? ए उछिन्नी गाड़ू, उतना डरावना सपना देखा कि बिस्तरे पे मूत मारा। हाँ? अरे मोरे माई रे माई, ये कुल का होई गवा? डर के मारी तो हम तो मूत मारे। अच्छा, उछिन्नी गाड़ू एकदम नरक के ढाई दे है। माई बापा, माई बापा जिन लगावा, जाते लेके आवत है पानी अब्बे। हला ला, पी ले पनिया, और आधी रात हो ना फिर घलघलाइ दिए। ऐसे घर रोज बैठा ना रहा, सूता चुपचाप। अरे मोरे मैया हो दादा, ए भैया का बताई, इतना डरावना और इतना खराब सपना हम देखे कि बिस्तरे पे मूती मारे। अगर आप लोग के भी जाने के बा कि हम कौन सपना देखे हैं, तो हमार वीडियो शुरू से लेकर लास्ट तक जरूर देखिए कि हम कौन सपना देखे और हमारे साथे का होए वाला बाटे। अरे दादा हो दादा। अरे सोउबा कि बर्र बर्र लगाए रहबे? हाँ, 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 झिनकुआ के अम्मा, सोवत है, सोवत है, रह जो। अरे मोरे माई हो माई, ये डर के मारी हमार फटी पड़ी बाटे। हम मोटकी कहत कि सोवा, हमरे तो नींद नाई आवत, कैसे सोई? ये ऊपर वाले, कैसे भी ना हो जाते जल्दी से। अरे मैया हो मैया। देखा था भैया, अरे मोटकी खर्राटा लेत बाटे और हमार यहाँ फटी पड़ी बाटे, के कहे सोवे के। टेंशन के मारी भैया हमार कपार फटा जात बाटे कि कहूँ ई सपनवा सही न होई जाए दादाई। अगर ई सपना सही होई गया तो हम बिने मौत के मारा जाबे। ए भैया बहनी लोग, आप लोग हमार मदद करिए। ए मारे मनसेधू के नाम पे एकदम फट्टू है तू। तोहरे संगे हमार बियाह का हो गया, हमार जिंदगी एकदम नरक हो गया बा। अरे यार, मुंह बंद रखते हैं। ये डब्बा लैला, डब्बा, प्लास्टिक वाला डब्बा। ए भौजी लोग, आवत जा, डब्बा लैला, गेहूं चाउर धरे के। नंबर 1 का प्लास्टिक वाला डब्बा लियाई है। ऐसन मजबूत डब्बा कहूँ मिले ना। ए भैया ड्रम वाले, भैया, तनी रुका रहा। अच्छा, अच्छा, ठीक बा भौजी, आवा, आवा, हम रुकत हई। मोटकना, चुपाई मार के जौन काम करत है, ओके करा, ड्रम श्रम ना खरीदाए। देखा, अपन भलमनसी चाहा तो चुपे रहा, बताई देत हई। गेहूं सरसों कहाँ धरब तोरे मुँहे में? आगे से। अरे मोरे मैया रे दादा, ई के सारे कबहीं आवे के रहा ड्रमो वाले के, एकर मतलब हमार सपना सही रहा। तू का सरऊ, तोहे अब्बे बताई थे, बड़का ड्रम बेचे आई है ना। लुलु लुलु, लुलु लुलु, लेवा भैया। ला ला ला, सोना सोना, बाबू, मेरा प्यारा बेटा। ए डब्बा वाले भैया, रुका रहा हो। ए बच्ची की मम्मी। का हो? तनी रची बहरवा निकला था, आ देखा डब्बा बेचाए आए बा, लैला गेहूं सेव रखे ताई, सरसों उरसों रखे के। कहाँ आए बा डब्बा बेचाए? वह का हो गई, देखत ना वो सामानवा खड़ा बा, जाए का डब्बा ले ले, गेहूं रखे काम दे ना। ए डब्बा वाले भैया, सुना, रुका। रोका काहे ना ओके? रोके है, रोके है, खड़ा बा है। हाँ तो चला ले लिया जाए काखे। चला भैया, केहू तो आवत डब्बा खरीदे। क्या बताई भैया, इन्हन बीचन हमार डब्बवा ही ना बेचात बाटे। अतना सब डर गया हैं कि पूछा मत। जेकरे घरे दुआरे जात ही सब खदेड़ देथन, कहथन, "भाग जा, भाग जा, हमरे यहाँ केहू डब्बा डब्बी न ली।" एक समय रहा भैया, यही डब्बवा के लूट मची रही कि खरीद ले, ओमा गेहूं, चाउर, चना, मटर, सरसों, जौन कुछ रखे, वो रखत रहन सब। और जेके पानी वानी की दिक्कत रहा, वो पानी सानी भर के रखत रहा। यहाँ सही भैया, उहे जौन माहौल चला बाटे डब्बा वाला, यहाँ के वजह से हमरो एकदम धंधा चौपट होत जात बा है। अब ये देखा, भौजाई आवत हइन, ये खरीदत हइन कि भगावत हइन। कैसे बा ई डब्बवा? अरे भौजी, एकदम सस्ता बा है, आप लोग के खातिर तो लई आई है, देखत हो। कौन लेबू भौजी, छोटका लेबू बड़का? लेकिन ई तो बहुत कमजोर लागत है हो। अरे कमजोर ना बा भाभी जी, नंबर 1 का प्लास्टिक है। ए पटका चाहे जवन कर, दबाए उबाए के देख ले, चेक कर ले। हाँ भैया, मजबूत तो देखात बा। फर्स्ट क्लास, एमा गेहूं, चाउर, सरसों, मटर जवन कुछ धई देबू, एकदम सुरक्षित पड़ा रहे का, ढकना बा, यह देखा। ठीक तो बा डब्बवा। हाँ भैया। अरे राजू, तोहरे एको पैसा के शरम ना आई ना? अरे भैया, हम धंधा बिजनेस आपन करत है, एहमे कौन शरम वाली बात बा? अरे यहाँ भैया, डब्बा डब्बी ना खरीदा, लेके जा तू आपन। झिनकू बप्पा, ए देखा डब्बवा कितना मजबूत बा है, पहले देखा था। हाँ मोटका, मजबूत बा तबही न लेवा है डब्बा डब्बी। काहे राजू, गेहूं के कटाई लौनही आवत है, गेहूं दाई के न रखबा काहे मा? अरे यार भैया, हम ओथा में रख ले, बोरिया में। देखा झिनकू बप्पा, तू चुपाए मारे रहा, समझा? बोरिया सोरिया में ना रखा है, कुल चूहा एकदम काटी ना आवत है, उछिन्ना गाड़े। ये डब्बा लेवाए, ये डब्बा में धरा है गेहूं। हाँ भैया, नंबर 1 के प्लास्टिक हउए और एकदम मजबूत बाटे। एमा गेहूं, चाउर, कुछ भी धइ दे, चना, मटर, सरसों, न घुन लागे न माटा, एकदम सेफ पड़ा रहे सुरक्षित। और डब्बा के ढक्कनो बा है। हाँ ठीक है भैया, दाम का एकर बतावा, हम ये लेब। दाम देखा भौजी, हम तोहे 800 रुपया में दे देब। भैया, तुहू का आती मचाए है, 500 रुपया ले ला, का 800 कहत है? अरे नाही भौजी, ये हमार रोजी रोटी है, तोहई से हम बोहनी करत है, 100-50 भले कम कइ दे। ए झिनकू बप्पा, कितने के ले बतावा? अरे मोटकी, हम तोके कहत है, एक दाने हजार बार मिनहा करत है, तैं लेबे मत कर डब्बी डब्बा, चल घरे चल। तू चुप रहा, बिना ले हम ड्रम जाबे न करब, बताइ देत है। हे भैया, जब भाभी इतना कहत हइन, कुल घर गृहस्थी उन्हें देखे धरे उसारे कोन्हे बा, तू काहे इतना छटपटात है? हाँ यार, तबे मतलब के पे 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 लगाए हैं। अच्छा भाभी, 600 रुपया लिया के हमरे हाथे में दे दे, तू डब्बा ले जा। तो ठीक बा भैया, ई ड्रमवा ले जाते, अब पैसा लेके आवत है। ठीक बा भौजी, जा लेके आवा। आवा, वही खड़ा ना रहा, आवा। ए, केसो हो भैया, काहे इतना बड़ा परेशान है तू? जा मर्दवा, नरकम तोहे ठेकान न मिले, बताई देत हई। देख ला मलकिन, देख ला डब्बवा कैसन बा। ए मर्दवा, तोहू ला शरम नाई ना? का करबा डब्बी डब्बा लेके? देखत नाई है, यहाँ सही माहौल खराब चलत बा। अरे मर्दे, ऐसे डरवावत है जैसे जान परत कहूँ डाका ओका परत है। अरे डब्बा डब्बी खरीदा, तेमा गेहूं, सरसों, चना, मटर उटर रखाए। जिन ला भाई, कहत है हम जिन ला, नाई बाद में पछताबा, बताई देत है। यार राजू, का दिमाग चाटे है, जा जा, तू अपन काम करे जा। भैया तू डब्बवा देखावा होता, डब्बवा दा। हम बताई देत है जिन ला, फिर मिनहा करत है जिन ला। पागल ओगल हो गया है का एकदम से? हाँ हाँ ठीक बा, ले ले जा, ले ले ड्रम। अरे मलकिन छोड़ा उनके, तू डब्बा ला, देखा कैसन बा। जा ससुर, तू अपने गोड़े में अपने हाथे कुल्हाड़ी खुदे मारत है। समझाए न समझाए कोनो फायदा नाई बा है। देखा भैया, डब्बवा हम ले तो लेबे, लेकिन दाम काम हिसाब से लगावा। का भाभी, आप हमें 50 रुपया कम देइहैं, लेकिन ई डब्बा के रेट 400 रुपया हो, हम तोहके 350 रुपया में दे देब। अरे यार, ऐसे तनी बड़वार डब्बा नाई रखे है यार? भैया, एक ठे रहा बड़वार, वह लेके गइन भाभी खरीद के। अच्छा, अच्छा। अच्छा हुआ झिनकू के मम्मी लेके गइन है। अच्छा ठीक बा, ले ले, ले ले, सरसों रखे के काम दे। हाँ, कामे भरे के चाहे और का होए। चलो तब ठीक बा। कितना भैया बताया का दमवा? 350 भैया। चला हो, लेके चला। हाँ, चला। चला भैया, अपन पैसवा। दा भौजी दा। अच्छा, एक बात ई बता भौजी, तोहरे आदमी काहे इतना बड़ा परेशान है? भैया, हमका बात छोड़ा, बतावे लगत तो साँझ हो जाए। इतना का जानी कौन सपना उल्टा सीधा देखत है, मार फैया थे रात भर, पूछो मत। मन परत है जैसे कि अब उनको ढोकरवा देख चाँपी देबे। माई बप्पा, माई बप्पा गुहार लगाए देते हैं। भौजी, ऐसन करू ना, उन्हें झरवा फुकवाई दूर अच्छी। ठीक है भैया। चला भैया, कम से कम दुई डब्बा तो बेचा नहीं आज, हम तो कहीं आजो न बोहनी होए। अच्छा, लक्ष्मी माई कृपा बना रहे तो रोज दू चार ठे तो बेचाए जाए हमार डब्बा। चली भैया अपने घरे, हमरो मेहरारू लड़का इंतजार करत होइहैं। ए, नहीं, नहीं, अरे बच्ची मम्मी, ऐसा मत कर हमरे साथे, मत कर। अरे मोरे मैया हो। का हुआ, काहे चिल्लात है? का हो गया? अरे कुछ नहीं बच्ची मम्मी। ए, कुछ तो बात बा, बतावा का हो? अरे नहीं, कुछ नहीं, तू सो जा। नहीं बतावा, काहे छुपावत है? इतने अचानक से काहे चिल्लाना है? अरे कुछ नहीं बच्ची मम्मी, वो का हो कि बहुत खराब सपना देख ले रहे। सपना? कैसन सपना हो? अरे वो ऐसे कुछ रहा फालतू, सो चला। ठीक तो बाया ना तू? हाँ, हम ठीक है। हाँ, हाँ, अरे माई रे माई, जीव में जीव आए। हम तो सोची सही मारा तुम्हारे बच्ची की मम्मी हमके। हाँ, अरे दादा हो दादा। चला भैया, सवेर हो गया, चली गोरू बछरू के कोयर पानी कर दी। हम तोसे कुछ नहीं कहा थे भैया, हमके माफ किया। अरे दादा रे दादा, हमार तो जान निकल गई जैसे अचानक से डब्बवा देख लिया। क्या बताए भैया, जब से ई कांड भवा बा ना, तब से ये जान ला, सूतत बैठत रात दिन हमके एक टेंशन सताए रहा था, कहूँ हमार सपनवा सही न हो जाए। ये मोटकी मेहररुआ हमार ड्रम एके का खरीद लिहस, हमार तो सुख चैन एकदम हराम हो गया बाबा। सरवा, हमरो जिंदगी एकदम झंड होई गई बाटे। सबेर होई जाए तो गोरू बछरू के चारा पानी कर, दूध दूहे, गोबर सोबर उठा के ले जा पुआरा। ए बनवारी भैया। का हो हो? ए बनवारी भैया, तनी आपन फरसा दे दे। फरसा तो हम तोहे दे दे भाई, लेकिन काल तू जौन ड्रम खरीदा ना, ड्रम खरीद के बहुत गलत किया है सागर भाई, ये जान ली है। कौन गलती कर दी है यार? अरे यार, दुनिया समाज में का का घटना होत है, तू नाई देखत सुनत है? मारे है एकदम से आँख फोड़ के बैठा है। अरे बतावा। ये बतिया तू सही कहा था, गलती तो हम किहे ही है। रतिया में आज हम बहुत खतरनाक सपना देखे रहे। का हो, कैसन सपना देखे रहे? अरे भैया, बहुत खतरनाक सपना देखे रहे, कैसे हम का बताई तोहे? बतावा यार, ये सपनवा तो नाई देखे रहे, ड्रम और मेहरारू? अरे भैया, का बताई, वही ड्रमवा में हमार मेहररुआ हमके भरत रही। जब से उठा है तब से हम टेंशन में बाटी। अरे बाप रे बाप, एकर मतलब भैया हमहू सपना सेम टू सेम देखे है। का बात किया भैया? हाँ यार। भाई तू कलिया हमके ड्रमिया ले से रोकत रहा का? हाँ यार, वैसे एक दिना पहले सपनवा हम ये देखे रहे। अरे बाप रे बाप। बेहोश कहा जिन भाई, हम तो डर के मारी बिस्तरा पे मूत ही दे रहे। का बात करत है? इतना खतरनाक सपना देखे रहे भैया तू? हाँ यार। का होत रहा सपनवा में? अरे भैया, हमके वो ड्रमवा में देके सीमेंटवा से तोपत रही। दादा रे दादा, तोपत रही? हे भैया, कनो आइडिया बताओ तो यार बचे के। काम करे भैया। हाँ, हाँ। मेहरारू को पता ना चले। हाँ। चलो उठाई के ड्रम जौन खरीदे हैं, ओके भंगार में बेच देई। बहुत बढ़िया, एक नंबर के दिमाग लगाया है भैया। ये जाना भैया, भंगरवा वाला आए कब? रोज सझवा की आवत हमार तो बा। अब हाँ, 3-4 बजे ले आए। कहूँ उन्हन देख के देख लिहिन तब? ए यार, खुलेआम थोड़ी बेचब, चोरी से बेचब। भैया, बेचे लगे तो बताया हमें, हाँ। चलो, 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 ठीक बा, वहीं मिलिया खंभवा के लगवा, ठीक है? ठीक बा भैया, चलत है। एक कबाड़ी वाला आ गया, भंगार दे दो, भंगार, शीशी, बोतल, लोहा, प्लास्टिक, जौन कुछ हो भैया लोग, ले आवा। अरे आवा हो भैया, केउ कबाड़ वाड़ बेचे? अरे भंगार वाले, ए भैया, भंगार वाले, भंगार वाले भैया, रुका हो। हे, कहाँ रखे है भंगार, जौन भंगार वाले के रोकत है? आ चुपाई मार के सरसों काट के आवा, जाना कि नहीं? ठीक बा, ठीक बा, तू जा, जा, अपन काम कर, हम काट के आउब सरसों। का जानी का फालतू समय बर्बाद करत हन, भंगार भंगार वाले चिल्लात हन। ये नहीं तो भंगार जना धरे हन। चला भैया, मौका अच्छा मिला बाटे, मोटकी गई अंदर और हम ड्रम लेके गुल्ल हो जाई। अरे दादा हो दादा, बड़ी गर्मी बाटे। आज होई चली, लेकिन दइयो एकदम चर्राइन अबे तक लेसे हन। गरीबन के तो जान ले मरगन बा यहाँ गर्मी में भैया, ना कूलर, ना पंखा, ना एसी, कुछ नहीं। वह पेड़ रुखे के थोड़ा आरामदायक बा है। अरे बाप रे बाप, बड़ी गर्मी बा हो। अरे बाप रे बाप, अरे माई हो। अरे राजू, आराम से आवा, तोड़ ताड़ देबा का देहिया, मार लेके भरा पड़त है। ए चाचा। हाँ बच्चा, बोला। हमार मेहररुआ ई है, नया ड्रम खरीदे से, एके उठाए ले जा भैया, हमके पसंद नाई बा जाना। अरे यार राजू, उतना नया डब्बा तू बेच देत है, एकदम बौरहा है का? का नया डब्बा बेच देत है? यार काका, सवाल जवाब न करा यार ज्यादा। अगर तोहरे जवन कुछ हो 150 दा, नाहीं त ला ला, फ्री में लेके जा, हटा यहाँ से जा। अरे यार राजू, कैसे? चला अच्छा ठीक बाटे। और बा एक आखिर का भैया? ए, का बताई काका, तोसे ई नीला ड्रम से ना पुरुष समाज एकदम डरा हुआ बा। जितना जल्दी हो सके काका, तू उतना जल्दी निकला। ले ले भैया, ले ले पकड़ा। अरे वाह भैया वाह। अरे राजू, तोहरे सब की ना अगर मनई सब रहे ना, तो हमरा सब एक भला हो जाए। हे काका, अगर हमार सब की इज्जत पानी चाहा, तो गांव में ई डब्बा डब्बी लेके ना जाया, नहीं तो हमार मेहरारू और इनका मेहरारू तोहके भरी समाज में बेइज्जत कर दे। अरे बचवा, अब हम गांव में ना जाब, हमार काम कुल होई गवा, अब तू सब खाली लदवाए दिया, अब हम जात ही अपने घरे। वाह रे बेटवा, वाह, वाह बच्चा, ये जान ला आज हमारा नसीब चकचकानई बा। ये भंगार वाले, शीशी बोतल लोहा प्लास्टिक दे दो, भंगार वाला आया है। अरे बाप रे बाप, भाई चैन का सांस आवत बाटे, बला टली। चलो भैया, जान बची लाखों पाए। कैसो बला त टली। अरे बाप रे बाप, एकदम हमार सुख चैन नींद हराम हो गया है ई नीला डब्बा देख के। जान बची? कैसन जान बची? और कैसन बड़ा मारा फनात के आवत है? वो का हो, झिनकुआ क अम्मा, हम गए रहे मंदिरे पे, वहाँ थोड़ा पूजा पाठ किया तो हमरे मन के शांति मिली, तो वही कहा थे कि जान बची। चला कम से कम मंदिर गया, तोहरे मन के शांति तो मिला है। का हो गया झिनकुआ क अम्मा? कैसन ओरिया देखत हो, बड़ी चौकी है। ए झिनकू पापा, हमार ड्रमवा कहाँ चला गवा? ई तो हम धरे रहे धोए के सुखाए बिदा। ए कहाँ चला गया, के उठा ले गवा? तो बेच दिया। अरे वो का हो कि हम ना जानी, हम ना जानी, हाँ हम ना जानी। का कहा तू बेच दिया? तबे तू भंगार वाले के बुलावत रहा। अहि रे मोरे मैया रे दादा, जैसे कहा ना बे बहिनी, बड़की जीजी जो हवे घड़ी घड़ी, बनवारी लुटाई दे एक ही घड़ी। ई गाड़ू जवन कुल बनाई चीज रहे निपोर देबा तू, हैं? छिन्नी गाड़ू, ये तोहर आदत हमें ना नीक लागत। ऐसा तोहर नजर रहत रहा, ई बेच दे, ऊ बेच दे, आज तू हमार ड्रमइ बेच दिया। भीतरे चला, बतावत है अब्बे हम तोहें। हर आदत खराब हो गया और कुछ नहीं। ब्रेक पोछे में कतनो पाइप डाल के सोझ करे, लेकिन ओकर दुम हमेशा टेढ़े रहे, कबो सोझ ना होए। उहे हाल तोहरो बा है। कतनो तू लात गुद्दा खावा, लेकिन चलबा तू अपने राहे। ए जरूर नाती, हमार ड्रम बेच के आया है ना, चला तोहें बतावत है, चला तो। आय भाई, आय, आय, मत मार रे मोटकी। आय, अब ऐसे दोबारा गलती ना कर। अरे मोटकी छोड़ दे रे। अरे मोटकी छोड़ दे रे, जनवा बख्श दे। गाँव वाले बचावा हो, मोटकी हमार जनवा मारे डाला था।